हे साहब, बचाई लो, बचाई लो, बहुत मारिन कुल, हाँ साहब, बचाओ। का है रे? अरे, ई तो का का? मारे खेदे बहुत मारिन साहब, कनेक्शनवा जौन कहे रहा, जौन काट यार, कुल तीन चार मेहरारू। अरे, के कनेक्शन काटिया हो? पेलई के आप कहे रहा, पेलई काट यार कनेक्शनवा। काटे के रहा हुआँ जौन है, पेलई के काटिया जौन है, पेलई तो मरिहैं ना तो आशीर्वाद देहैं ना, खिलौना हो के खेलैया। बचाओ साहब, हमें बचाओ, कोनो बताओ। बहुत मरिहैं, कुल झाड़ू वाड़ू लिहा आवत ही। अब बताओ, काटे के दूसरे, काटे दूसरे तो मरिहैं ना, पिट तो छोड़ देहैं। साहब, कुल मेहररुए कहत रही कि उनके मंगरू के लाग है, जब से कनेक्शन, जब से अभी लाग रहे, उनके बिल नाहीं जमा भा, कुल हमें मारिन ही, और उनके कहती कि उनके जब से लाग देश आजाद भवा 70 साल होइगा, जब से अभी बिल ही नाहीं जमा कीन, जेके जमा, जेके काट गयो। मंगरू? हाँ साहब, 70 साल होइगा। चलो, चलो देखी, चलो देखी, ना, चलो। नाही साहब, साहब उधरिया ना चलो, बहुत मरिहैं कुल अब हमें, इधरिया चलो, देख लो दूसरे के, हम उनके ना जाबे। तो मंगरू के यहाँ चलो, चलो। हाँ, मंगरू 70 साल होइगा, चलो देखी मंगरू के यहाँ। का नाव है जेके कनेक्शन 70 साल होइगा, नाहीं जमा करिन ही? साहब, मंगरू नाव है उनके। मंगरू? हाँ। मंगरू, 1 मिनट रुक जाओ, देखी तो मंगरू, मंगरू 70 साल, उनके कनेक्शन चलो काटो। चलो। ये कनेक्शन बचे ना चाहिए। गाँव में खाली 15 आदमी जौन है कनेक्शन लिहा है, बाकी एक्को जने जमा, बाकी जितना कनेक्शन सबके काटो आज। आज काटो ना, मार दीहिन एक्को जने तो 100 नंबर ब्लॉक उनका अंदर करावा जाई। यही घर है राम उनका? हाँ साहब, यहाँ, मंगरू। यहाँ, यहाँ, यहाँ। मंगरू घर यही है? मंगरू अब्बे हुइहैं कहूँ पिछोरवा। मंगरू? कौन हो रे? मंगरू। चलो ना साहब, बुलाए नहीं, जब से अरे लाइट कौन बड़का साहब, के साहब हो? अरे लाइट मैन कनेक्शनवा काट दे, जहाँ अंधेरे में रहबो, चलो। कहाँ है साहब, कहाँ है? साहब नमस्ते, नमस्ते। का साहब? कई साल होइ गया बिजली कनेक्शन नाहीं जमा कर्यो? अबहीं कितना दिन होइ गया, हमें लागत है 10-15 दिन भवा है। अरे साहब, जब से कनेक्शन लाग है, नाहीं जमा किस मनई इतना कंजूस है। अरे 70 साल से। 70 साल होइगा देश आजाद भए, तब से नाहीं कनेक्शन के पैसा जमा की। तो जमा करबे ना, कई रुपया है हमार? देखो साहब, देखो। देखो तो साहब, देखो ना, हम काट दी कनेक्शन चढ़ के। देखो, देखो। 3,75,000। 3 लाख? 3,75,000 इनसे सुनो। लियो तुरंत, पैसा नाहीं दी थे, फोन लगावे जैसे, रुको। हेलो, हेलो, ए, अरे साहब आए हैं, वो का नाम है, बिजली के बिल जमा करत है ना, तो जल्दी से 5 लाख रुपया लेके आओ तो। हाँ, हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी लेके आओ। पैसा आवत है, तहलुक तू दूसरे के घर देखो, हैं? और तहलुक पैसा आवत है, हम जमा करे देते हैं, ठीक? ऐसा है ना, तू ई हमें तो लफाड़ी दिखात है। हाँ साहब। और यहाँ के पूरा जौन है, जब पूरा कनेक्शन नोचियो बताई। ठीक है साहब, ठीक है, ठीक है, ठीक है साहब, ठीक। काट दिहन, बवाल खतम भवा। काटिस कि नाई काटिस कनेक्शनवा? का बा, काट्यो? काटन साहब, वो कौने खंभा काट्यो? वो खंभवा के देखो। काटे के रहा, एके काट दे वहाँ के। जौने वो वहाँ 10 साल हो गए कनेक्शन है नहीं गए, तो काट दिए एकदम भकचोन, एकदम भकचोन, अरे काट। साहब, हम मेन कनेक्शनवा काट आएन का? अरे, कोहड़ा के बौका काटी आवा साला, ई कोहड़ा के बौका काटी आवा लागत है। वहाँ जब कनेक्शन है नहीं साले, तो बात काटे, दग दग जलत है, देख लो, वहाँ दग दग को जलत है, लइटिया तो काटे को। तब हम का काटे आएन? कोहड़ा के बौका, कोहड़ा के बौका, कहीं ना कोहड़ा के बौका वहाँ लाग, 10 साल हो गया, तो कोहड़ा के बौका काटे तू। फिर उधरिया कहाँ मारत रे? तब कहाँ जाई? चलो निपटा उधरिया उन्हीं से दिन। अरे पूरा एकदम से। काटि आवा सार कोहड़ा क बौका बतावत है, केबिल काटि आ। साला जौन है लाइन मैन पता नहीं कैसे भेज देत है वहाँ से। साला झेलो चलो हियाँ गाँव में आई जात हैं तब। साथे साथे झेलो चलो इनका झेलो। उसे कहा कि जौन है कनेक्शन काटिया तो कोहड़ा क बौका काटिया, एकदम कूट कूट के हरामी पंती भरा है। साहब, कोहड़ा क बौका वाला बतिया लाइट ऑफिस में ना करें तो बड़ी बेइज्जती हुई, मैं भगाई देगा हमें से। अब तू हमरे जैसन साहेब पाई गयो ठीक ठाक। चलो ठीक है, अगर कोई दोसर साहेब हो तो जूता मार भगावत। अब इनका का होइगा, काहे रोना पिटना पड़ा है इनके? अरे भैया, ई का हो, बझाइबे तो नाहीं लाग हो कुछ? ना भैया, हमरे दादा के दादा मर गए हैं। हाँ? अब तू का होइगा, मरत हो? वो काहे से? फीलिंग साहब, फीलिंग। रोवा दे, कहीं रोवाई लो, तो रोवाई लो साहब। हट! टूटिया नहीं के एकदम से टूटिया हो, मरे वके तो तू काहे रोवत हो? अरे, तू लाइट मैन है, तू काहे रोवत हो? साहब, दुख की बात है, दुख है। अरे, तो हम दुख समझ सके थे, लेकिन अब तू थोड़े के ऐसे चाहे जहाँ जाओ, भुकुर भुकुर रोवे लागो। ए भैया, ए, तोरे तोहर दादा के दादा कई साल के रहे? 150 साल के रहे भैया। हमार दादा जहाज चलावत रहे। अब दुख के बात है भैया, कोई आज जात है, कोई काल जात है, लेकिन तुका बिजली के बिल चाही। फिर तू जौन है, साला एकदम बकचोदर है एकदम से। काहे रोए लागत है बे? साहब, हमने कोई दुख देखा नहीं जात है, रोवत है तो बहुत रोए लागत है। उ सब तहार मैटर है, ठीक है। बिजली के बिल आज हम सर्वे करे आए हैं, तो आज जौन है बिजली के बिल आपका जमा करे के पड़ी। बिजली के बिल आज जमा करे के पड़ी। आज ही जमा। लहास पड़ा है, तुका बिजली के बिल के पड़ा है। कुल मिलाए के अबे तहरे घरे बप्पा क बप्पा, बप्पा क बप्पा खतम होते तब। अरे, उ तहार मैटर है, लेकिन जौन है, अगर आज हम सर्वे कराए हैं, तो पैसा जौन है, आपका जेक परी आज जमा। तुका भैया बिजली के बिल चाही, कुल मिलाए के ठीक है, हम मंगाई थे तुरंत, क्रियाकर्म बाद में हुए, कौनो दिक्कत नाई है, ठीक है? तुका बिजली के बिल आज ही हम मंगाई दी थे, और का? अरे यार, जौन है तू अरे दुख का समझो, अरे समझो तो। हम तुका बताई थे, यही शायद दुख हमार बात है, कौनो दिक्कत नहीं, क्रियाकर्म होई चाहे ना होई। ये बीच में जौन है, फीलिंग ना है, समझत ना है, बीच में टांग अड़ाए रहत है, जब से आओ कुछ बोले बात ना करी देत। अच्छा ठीक है, जौन तुम्हें करे के है, आज करो, लेकिन जौन है सुबह एकदम रेडी रखियो पैसा, सुबह हमें चाही पैसा, ठीक है? ठीक, ठीक, सुबेरे आओ, ठीक। अरे भगवान, जवन किहिन बढ़िया किहिन भैया, सब अरे अच्छा कहाँ किहिन यार, जाओ यार। हमसे बिजली के बिल ली हैं, वैसे हम 70 साल से नहीं जमा किहिन, इनके साहेब साहिबिन बहुत आए, बहुत गए। साहब ने